अरे अम्मा, दमाद बाबू आए, काहे टेंशन लेत है? वैसे गाड़ी खड़ियावा थी, लगाइ लिए साइड में ही है। हम कहेन तब भी हम उतरि के अम्मा घर आई। आओ बहिनीवा, ठीक है? हाँ नमस्ते दीदा, जीजा कहाँ है? अरे तुम्हें जीजा गाड़ी वाड़ी लगावत है वैसी। अरे हमारी बिटिया। अरे अम्मा, रोवास ना, काहे रोवावत ही? अबहिन यहाँ 15 दिन भई बियाह नहीं तोरे घर से गन, आ दोबारा चालम फिर आइ गन पाँव फिरावे। जल्दी जल्दी तो आवा जाही हुआ, तो बहिन इतनी जल्दी रोवावे पीटे लागे। कौन बड़ी दूरी थोरे गन, बहुत दिन थोरे होई गई। अरे नहीं बिटिया, बिटिया कलेजे का टुकड़ा हुआ तो टुकड़ा, अगर अलग हुआ तो एक दो दिन का ना बिटिया, तो महतारी का जुआई जाना तो बिटिया हो। हाँ? हे बिटिया, भले आइ गए बच्चा, हम तो तोहरे पापा से कही तो रहन कि जाओ, जा हमारी बिटिया का यहाँ आनि ला जा। तोहरे पापा कहिन अबहिन तो नवा नवा बियाह भवा, 15 दिन भई है, रहे दियो कुछ दिन, तही खातिर नहीं हम पठाई था, लेकिन तुम आइ गई अपन गाड़ी वाड़ी लेके, तो फिर ई अच्छी बात है। अरे अम्मा, बस करो, अब दिद्दा का भीतरे ले चलो। आय, काहे रोआवा थी? अरे दिद्दा, कौनो कमी थोरे है? इतने अमीरे घरन में बियाह भवा हमारी दिद्दा के, आर देखा बढ़िया फोर व्हीलर से माँ दिद्दा आई हवे। चलो लेके अब घर में। अरे तोर पापा बहुत मुहात बिटिया कही हमारी, बहुत अमीरे घरन में रिश्ता करिस। अब देखो सब चीज हवे, कौनो चीज के कमी नहीं ना हमारी बिटिया के। का बिटिया, कौनो दुख तकलीफ तो नहीं ना? अरे अम्मा, कौनो दुख तकलीफ नहीं ना अम्मा री, काहे घबरात ही? अरे इतने अमीरे घरन में हमका रिश्ता करिया हवे, त कौन दुख तकलीफ रही काहे का? सासू अम्मा, पाँव लागी। जीजा नमस्ते। खुश रहा भैया, बने रहा, नीके रहा, हमार पाहुन, हमार बच्चा, हमार दामाद। आओ जीजा, निकी तरह हमारे दिद्दा के राख्यो। हाँ, कौनो चीज की कमी ना हुआ दिया हमारे दिद्दा कहीं है। अरे साली साहिबा, कैसी बात करते हो? आई तुम्हारी दिद्दा लाखों में एक है तुम्हारी दीदी, काहे कौनो चीज की कमी हुआ दिया भाई? हमरे घरे दुआरे में कौन कमी? पूछ लिया उनसे, नौकर चाकर हमरे घर में परे हैं, कौनो कमी थोरे है? हो, नौकर चाकर परे हैं, तब तो हमारी दिद्दा कहीं कामो धंधा न करे परत हो का दीदी रे? हाँ, वो तो है ही, नौकर चाकर परे हैं, काम धंधा काहे करे परी? अब हमार पापा करबे भा तने अमीरे घर में रिश्ता कि हमारी बिटिया के सब सुख रहे। वो तो है ही, तोर पापा जरी बुतान कहिस कि हमार बिटिया सुखी में रहे, बहुत अमीरे घर में रिश्ता करिस ढूंढ के, जौने कौनो चीज के कमी न रहे, तना लिहिस दिहिस। चलो अच्छा दामाद बाबू पाहुन, चलो बिटिया, चलो तुम भीतरे जा। बिटिया हो, पकौड़ी उकौड़ी छान जाए जल्दी से अपने जीजा दीदी खातिन। ठीक है अम्मा, चलो हम छानी थे। चलो दामाद बाबू, चलो भीतरे बैठे चले। हे अम्मा, हमहू चली जल्दी से कपड़ा उपड़ा बदली, सूट सलवार पहिरी लई। इतनी भारी भरकम साड़ी सासू मम्मी पहिरा के भेजिन है। आ जौन है पूरा गहना जेवर, हमार मारे जू बथा जू। कहिन पहली बार जाए रही पाँव फिरावे ससुराल से अपने मइके, अच्छा अच्छा पहिर के जाओ, हमार बेइज्जती ना हुआ जौने। लेकिन अब सूट सलवार पहिर लई अम्मा, तनिक जू हल्का जाए। हाँ बिटिया, पहिर ले, चले मइके माई गए हैं, पहिर ले, कौनो दिक्कत नहीं ना। हुआँ थोरे पहिरे पावत होई सूट सलवार। अरे नाही अम्मा, हमार सासू मम्मी कहती चाहे जौन पहिनो, चाहे सूट सलवार पहिरो, चाहे मैक्सी पहिरो, चाहे जौन पहिनो, कौनो चीज के दिक्कत नहीं, सब चीज पहिरित है। लेकिन अब की पहिलौठी आए न ना, तो हमारी सासू मम्मी कहिन कि जौन है कि साड़ी पहिर के जाओ, सब सखिया सहेली रे हैं, सब मिली हैं, देखी हैं, थोड़ा महंगी वाली। आ 20,000 के साड़ी है जौन पहिरे हम लइके आए हैं। हाँ, वो तो है ही है भाई, जेके घर में नौकर चाकर परे रही हैं तो 20,000 के तो साड़ी मिलबे करी। चलो अच्छा, चलो भीतरे, कपड़ा पड़ा चेंज कर लिया चले। अरे सरिता बिटिया, आई गयू? नमस्ते पापा। नमस्ते बिटिया, नमस्ते। पापा नमस्ते, अउ सब ठीक है? हाँ पाहुन सब ठीक है, दामाद बाबू, अउ तुम बढ़िया हो? हाँ पापा जी, हम तो ठीक है ना। अरे चलो भाई भीतरे बैठा, माँ दामाद बेटी आई हैं पहली बार, चलो स्वागत सम्मान करो चले। चल बिटिया चल। ए सुनीता, सुना तुम्हारी दिद्दा आई। अरे देखा बहुत बड़े घरन में बियाह भवा। अउ का, हमारी दिद्दा के देखो कत्ते बड़े घरन में बियाह भवा, पूरे गांव भरे में नाव होई गा रहा है। हमारी यही तरह बियाह होई, इतने बड़े घरन में यहाँ देख लिहो चाहे। हमार पापा कहत रहा कि दिद्दा का निपाट दीन, असवाई हमारा बियाह तय होई जाई। अच्छा, तब तो बड़े घरन में चली जइहे तुमहू, हैं? अरे भाई, इनके कौन दिक्कत है? इतनी बड़ी दुकान है इनके कपड़ा लत्तन के रे। इनका पापा मार्केट में भाई दुकान करत हवे, खूब पैसा था, उते होई कमाई है भाई, तो इनके बड़े घरन में रिश्ता होबे करी, हमार पंचन के थोरे होई जाई बड़े घरन में। वो तो हइये है। ए, हमई बियाहे सब जनी आवत जाए, बढ़िया बढ़िया कपड़ा लत्ता बहिनन से सियाए लियो, ठीक है ना? हमार पापा कहत रहा ना कि अपनी छोटकी बिटिया कइहाँ बहुत अच्छे घरन मा रिश्ता करबै। तुमका पता है, जे जे बराती अइहैं और जे जनाती अइहैं, सबका ना चांदी के थरियन मा खाना दीन जाई, चांदी के थरियन मा। त आए जरूर। का चांदी के थरियन मा? अरे बहिनी, तब त आवे परी हो सुनीता, कम से कम एक एक चांदी के थरिया तो ई बहाने मिल जइहैं। सही बात है। सुनितिया, ए सुनितिया, का जनी कहाँ का चली गई है। अरे मोरी मैया, घरावत घरावत हियाँ आई गए अम्मा हमारी। कहत रही कि ती चाह पकौड़ी बनाई दिया, हम चली आन तुमसे पंचन से बतलाए लागेन। ई देखो, नानी हियाँ अपनी सखिया सहेलरिन मा जुटी हैं। कहेन है कि चाह पकौड़ी बनाई दिया, तुम्हार दिद्दा जी जाए। त ई नानी सखिया सहेलरिन से छुट्टी पावे तब ना। ये अम्मा, चलो बनाए देइत है भाई। बनाए देत कि नानी, खवाए पियाए दी ना बनाए के अपनी बिटिया कइहाँ। तुम्हरे भरोसे हवे न। चलो अब विदाई हुआ जात होनी के, तुमका पूछती ही कहाँ गए हमार छोटकी बहिन सुनीतिया। चलो अपन जौन है कि तुम्हार जीजा पूछत, जाए रहे वापसी। जाए रहे, अरे दिद्दा का रोक लेतू ना अम्मा आज। अरे चला बिटिया अपने मन की नहीं होई जाती, ससुरे वाली होई गई हुई। उनके सास कहिन कि अब लौटी आए घंटा 2 घंटा में पाँव फेराए के। आ त विदा करवाए दे बिटिया का अपने। चलो ठीक है, बाद में मिला जाई सब जनी। आज चला जाई जौन है कि खेते चला जाई तो जब हुआँ बतलाई लीन जाई सब जनी। हाँ, हाँ, चलो ठीक है, आयो फिर खेते में ना आबै। देखे, सुनीतिया कइहाँ बढ़िया घरन मा बियाह होइ जाई, खाली हमहिन पंचन का ना होई बहिनी। हमार पंचन के महतारी बाप त हइये नहीं कि दे ले सकई। जा हमार बिटिया, फिर जल्दी आयो, ठीक है? दामाद बाबू, हमार बिटिया का जल्दी लेके आयो। अरे काहे नहीं सासू मम्मी, आप टेंशन ना लियो, जब मन चाहिए जब एक ठे ड्राइवर का भेज द्यावा करबे, ड्राइवर के साथे अपन आ जावा करिहैं, घूम जावा करिहैं घंटा 2 घंटा का। अरे हमारी अम्मा, अरे हमारी बिटिया, अरे हमारा बच्चा। पुतवा जल्दी आयो, अपनी अम्मा की याद कई लीन करेउ। ई ना सोचे कत्ते बड़े घरन मा पहुँच गए ना, अम्मा का ख्याल ना करी। अरे नाई अम्मा, ई का बोला थी? अउबे काहे ना, जल्दी अउबे। चलो अच्छा भाई बैठो, अब देर होई रही, फिर हमहू के निकले के फैक्ट्री मा, वर्कर से इंतजार कर रहे हैं सब। चले दिया अम्मा, अम्मा बहुत याद ही आवत है, बहुत याद ही आवत अम्मा तुम्हारी। अरे जाओ जीजा, वत्ती द्या से वनाथ दीदा। ए जीजा। बोलो साली साहिबा। हे जीजा, हमका कब घुमावे ले जाई अपनी गाड़ी से लॉन्ग ड्राइव पा? अरे साली साहिबा, जब कहियो जब तुमका घुमावे ले चलबे, हमरे घरे आए जाए, फिर हुआँ से चलबे लेके घुमावे, तुम्हरी दीदी के बैठा लेब तुमका। अच्छा ठीक है जीजा, फिर अउबे कहियो। हे अम्मा, चले दिया बच्चा, जा बिटिया जा, नहीं खड़ी रही है तो रोवे करब। बिटिया चली जाती तो बड़ा दुख होत है। बिटिया ससुरे चली जाती तो फिर पूछो ना महतारिन के हाल का होत है। अरे अम्मा चल तो हूँ। अरे दिद्दा चली के जब मन होई जब चली आवा करी, उनके पास गाड़ी है, ड्राइवर है, चली आवा करी है, लेके घुमा जावा करी है जब कही है जब। चल बच्ची, अच्छा काम धंधा कैले चले। चल बहिनी चल, तो बाप कहत रहा तोरी आजकल में देखवावे वाले, तो हूँ कहीं निपटवावा चाहती आजकल में। सही अम्मा? हाँ बहिनी, तोहू के निपाटी दिए, संझा पंचे गंगा नहाई। ये अम्मा, वही तिरिका ढूंढे हो, बड़वार घरन का, जैसे हमारी दीदी करे हो दिद्दा का। अरे बिटिया, तो टेंशन ना ले, जब तोर दिद्दा कहिया इतना बढ़िया करा गवा कि पूरे गांव भरे में नाव होई गवा है, तो तो बियाह काहे ना करा जाए इतना बढ़िया? तोरे बियाह में यहाँ खूब दीन लीन जाई, बड़वार घरन में, ऊंचे घरन में रिश्ता करा जाई। हाँ, जौने घरन में नौकर चाकर सब परे हुए, ठीक है? चला अब काम धंधा अच्छा कई लिया चले। तोर पापा सब रुपया जोड़ी जोड़ी तोरे ना, तोर दिद्दा के बियाहे खातिन तो रखा था शुरुए से। चला हमार प्यारी अम्मा, बता कौन काम करे के है, जल्दी जल्दी निपटवाई लीन जाए। हो केहू देखा तैयार, केहू देखा तैयार, हमरे बालम बउरहवा के। हो केहू देखा तैयार, केहू देखा तैयार, हमरे बालम बउरहवा के। सबके बालम खा ले दूध दही चूरा, हमरो बालम खा ले भांग धतूरा। हाँ, सबके बालम खा ले दूध दही चूरा, सब बर्बाद होइगा रे मोटकी, सब बर्बाद होइगा। आय दैया, सुनीतिया के बाप, काहे रोवत हियो? आखिर ऐसी कौन बात होई गई? का बताई रे मोटकी तोहिसे, एतनी बड़ी दुकान सब जरि के राख होइ गए, राख। कौनो आग लगाई दिहिसी, कौनो दुश्मन, सब बरि गए, सब फूकि गए। लाख, 1.5 लाख, 2 लाखन के रोज के डेली का कमाई सेल रहा है। अब अपने छोटकी बिटिया का बियाह कौनी तरह करब, हमरे तो यह नहीं समझ में आवत है। बड़की बिटिया के तो अतने ऊंचे घरन मा रिश्ता कर दीना, अमीरे घरन मा। छोटकी बिटिया का करब, कुछ समझ में नहीं आवत हमरे। आय मोय मैया, अब अपनी छोटकी बिटिया का बियाह कौनी तरह करा जाई? अब तो हमका लागत गरीबे घर मा रिश्ता कराइन का परी। दान दहेज तो दई न पावा जाई। वही एक दुकान का तना बड़ा सहारा रहा, नौकर चाकर दुकान मा परे रहे, कतनी कमाई होत रही। कौन दुश्मन मरि गवा, कौन मरि गवा, हमार दुकान बर्बाद कई दिहिसी। अच्छा मोटकी सुन, हम सोचित है ना थोड़ा बहुत कर्जा पानी लइके बिटिया के निपाटि दीन जाए, ना ज्यादा दैनी लेनी कर पउबे, थोड़ा बहुत तो जब तक कोशिश होई कई दीन जाई खेत पानी गिरवी रख के। हाँ, नहीं तो हमार बिटिया यह कही कि देखो बड़की बिटिया का अपने अतना करिन, हमरे नहीं, उई का ना बताओ, नहीं तो वो हमरे दुख के परेशान होई जाई। हम नहीं चाहित हमार बिटिया का लगन चढ़ी परेशान हुए, दुकानी के बारे में पता ना चले के चाही। हम चाहे जहाँ से कर्जा पानी लइके करी, लेकिन जत्ता होई सकी हमसे बनपटी करबे। चलो अब जौन देख वही करा गवा हवे। अरे जौन देख वही करे, उ तो बड़ा अमीरे घरन मा रिश्ता हवे। कौनो थोड़ा मीडियम फैमिली वाला ढूंढाओ। हाँ, वो तो हइये। अब अतनी अमीर फैमिली रिश्ता ढूंढा गवा रहा है, लेकिन देनी लेनी कहाँ करी पावा जाई। सोचे रहन चार चक्का गाड़ी बड़की बिटिया के दीना, यहू का दई दियाबे, लेकिन ना दई पउबे। अब दुइन पहिया का दिए का पारी। अच्छा सुन, अब तो अपन धीरे धीरे बियाह के तैयारी करवाई दे। अब देखो, हमारे दोस्त से एक से बात भई, एकदम फैमिली थोड़ा मिडिल क्लास मा है, अपन दुई पहिया के बाइक वाइक दई के काम चली जाई। अरे बहिनी, हमार बियाह हुए वाला है, परसों बारात आई, बढ़िया अच्छा महंगा सूट सिलायो कि नहीं? बहुत वीआईपी बियाह होई रहा हमार। अरे हम तो 5000 का सूट लीना तुम्हरे जयमाल मा पहिरे खातिन। अच्छा ई बताओ, जौन है कि तुम्हरे बियाहे मा है ना, जतनी गाड़ी आई रहा है तुम्हरे जौन है कि दीदा के बियाहे मा है, कम से कम 50-60 गाड़ी आई हैं, और चार पाँच ठे तो जौन है कि बिलेरो रही, या कम से कम बीसन तो बसई रही। अरे अउ का, अरे हमारी दीदा से धाकड़ी होई हमार बारात। हमार पापा कहत रहा कि बहुत अच्छी बियाह होई तुम्हरो, पहले हन से हमार पापा प्लान बनाए है। आज हमार जौन है कि मेहंदी रसम है, अब थोड़ी देर मा तैयार होई जायो। ब्यूटी पार्लर वाली का यहाँ करेन, सबसे हाई फाई ब्यूटी पार्लर वाली का। अरे मोरी मैया, पैसा कौड़ी तो है ही नहीं ना। अब बिटिया हमार वीआईपी काम कई रही पूरा, जैसे बड़की बिटिया के हम करा वह वह सोच सोच यह कई रही। अब का बताई यही से परेशानी। अब एका पापा मना करिसी कि न बतायो, नहीं बिटिया टेंशन मा आई जाई, खुशी मा यहाँ जौन है के बिघाना पड़ी जाई, बिघाना। बिटिया, हे बिटिया, सुनीता। आ गई अम्मा। ए अम्मा, अब मेहंदी वाली आवे तो बताई दिहा हमका। जौन नहाए धोए के हम मेहंदी वेहंदी लगवाई लई। और जौन है कि बाजा वाजा कई लियो डांस वांस करे खातिन सबका। बिटिया हो, कुछ साड़ी वाड़ी लाइन है तो धई लियो, पसंद कई लियो, चले अपन जौन है कि बक्सवा मा यहाँ बहिनन से तैयारी करवाई दई, नहीं फिर ज्यादा मेहमान आवे लगी हैं, टेम ना मिली। अरे वी कौनी साड़ी आई, हम देखी आयन है, वही साड़ी थोड़े ले आबे, जौने में हमार दीदा गई रहे शॉपिंग करे सबसे बड़ी मॉल मा, वही में जाबे मा शॉपिंग करे, अपने मन की साड़ी ले आबे, कम से कम 50-50 हजार के लहंगा ले आबे, 10-10 हजार वाली साड़ी ले आबे, अपने दुल्हा खातिन कम से कम 1 लाख का तो शेरवानी ले आबे सूट। हमार पापा कहिन ना पहिले वही कि जौन शॉपिंग करे के होए कई लिहा, पैसा हम बाद में दई दियाबे, तो पापा दियाबे करिहे, उन्हन के नाम से हम करे लई सारी शॉपिंग। दादा रे दादा, बिटिया कई तो लई, बाद में यहाँ कर्जा कहाँ से निपाटा जाई? ठीक है अम्मा, तुम टेंशन ना लिया, हम पैसा एलिन का लेके जाए के सब शॉपिंग वॉपिंग कर लियाबे मार्केट वार्केट। चल बिटिया ठीक है। हमार अम्मा फालतू हम टेंशन लेती है। अरे जब पैसा कौनो दिक्कत है ही नहीं हमारे पापा के पास कमी, तो फिर आराम से अच्छी से सब पसंद करके लियो ना। एक काम करो, तुमहू पंचे अपन जौन है कि मेहंदी वेहंदी लगवाए लिहो, पैसा कौनो दिक्कत थोड़े है। ई का करवाए? जौन जौन मेहंदी डिजाइनर वाली हम पसंद करेन ना, सबसे वीआईपी मेहंदी लगवावे का, उका काहे पापा कैंसिल करके सस्ती वाली मेहंदी डिजाइनर का बोलाइनी? अरे बिटिया, कैंसिल नहीं करिनी, जाना कहा रहे कि वो आए ना पाई, उका कौनो दिक्कत ही पड़ी गए रहा है, फोन आवा रहा है। ऐसा कैसे फोन आवा रहा है? हमरे पास तो नहीं फोन आवा। अब बस ऐसन सूखे झनवाई दिया हमें मेहंदी रसम में, हैं? जब दीदा के जब बियाह भवा रहा तब तो उनका जौन है कि पूरा पंडाल, पूरा टेंट करवाए रहे, आ पूरा खाना पीना मेहंदी के दिन, रसम के दिन करवाए रहे। हमें ऐसन सूखे सूखे करवाई दी, हाँ? हाँ रे मोटकी, वो तो सही बात है, कहबे करी तुम्हार छोटकी बिटिया, भाई बड़की बिटिया के हम जौन इतना करवाए के दुगुना तुमका करे के चाही, आ तुम जौन है कि अउ कम करवाई दी हो, साज सजावट कुछ नहीं करवायो। हाँ अम्मा, काहे आखिर एबित करेउ? हमरे छोटकी बहिन के हम तो और अच्छा करवावे चाहत रही। आ बताओ, ऐसे सूखा सूखा करवाए रही बियाह, मेहंदी रसम में कम से कम सजावट जैसे हमरे के भय रहा वही तना यहू में होत हमरे छोटकी बहिन के। कहाँ गए पापा, उनसे बात करी जरा। अरे नहीं नहीं, अब इनके विषय में कोऊ बात ना करे, पापा आपा से कोऊ कुछ ना बोले, वे ऐसे थोड़ा परेशान हवे कौनो काम धंधा का लइके। जवाब तो हम लइन के रहबै पापा से, टेंशन काहे लेतू? आखिर हमरे बियाह में काहे एबित दुख धई वाला काम कई रहे पापा? बस सस्ती सस्ती वाली मेहंदी डिजाइनर वाली बोलवाए के उल्टा सीधा मेहंदी लगाए के चली गए। जब पैसे न दिया हो तो कहाँ से लगाई अच्छे से? अतना अतना हम अपनी सहेलिन से गीता गाए रहन कि हमार बहुत अच्छी जौन है कि व्यवस्था होई हमरे बियाह में यहाँ। अबे तो मेहंदी रसम में यहाँ खोल के दिखाई दिहा मम्मी पापा होरी। अबे देखो बियाह में का करत तुम पंचे। अच्छा चलो ठीक है बिटिया, जब होइगा तब होइगा, कौनो समस्या पड़ी गई होई, ना आए पाए होई साजे सज्जा वाले। चलो अच्छा ठीक है, मेहंदी रसम होइगा, बियाह के तैयारी करो, काल बारात है बिटिया हो। का करी, यह मोटरसाइकिल लइके आना अपनी बिटिया का यहाँ, यहाँ दइ दिया बाय। अरे पापा जी, ये मोटरसाइकिल किसके लिए है? अरे का करी पाहुन, ई छोटकी बिटिया कइ है बियाहे में यहाँ आज दिया का हवा लइके आना बुलेट। क्यों पापा जी, तुम्हें शर्म तो नहीं आवत होई? हमका तुम चार पहिया गाड़ी दिहो, अपनी छोटकी बिटिया का यहाँ तुम दुई पहिया गाड़ी दे रहे हो, का कहिहैं साली साहिबा? ऐसे दुख धई वाला काम करे के चाही, दुई बिटियन के साथे दुई आँखी कर रहे हो। अरे दमाद बाबू, तुमका अपन परेशानी अबे नहीं बतावा चाहित, बियाह निपट जाए तो बतउबे। हम सोचित राजी खुशी से हमार बिटिया चली जाए, नहीं टेंशन में होइ जाए, वही का बतउबे अपन दुख तकलीफ तो। का मतलब, हम समझा नहीं ना। का पापा? हैं? हमका कहूँ आँधी के पारी से उठाए के लइके आया हो का? का भा बिटिया, तुम्हार बारात आवे वाली है। वही से कहित पापा, वही से कहित। हमका कहूँ आँधी से उठाए के लइके आए हो का? अतनी दुख धई हमरे बियाह में, हैं? दीदी का तो, दीदा का तो तुम चार पहिया का चार चक्का गाड़ी दिहो। कतना बढ़िया जौन है कि गेस्ट हाउस बुक करे रहे हो, हैं? कतना बढ़िया बियाह करे रहे हो। हमरे के ई घरहिन में बियाह करे दिया था, वहाँ दुई पहिया गाड़ी सुना लइके आया हो। चार चक्का कहाँ चली गए हमरे दिए दहेज में? जौने दिन से हमार बियाह तय भवा, वही दिन से हम देखित कंजूसी, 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 कंजूसी होइन जात। वही दिन इतना मेहंदी रसम मइहाँ, इतना जौने का हम बुक करे रहन ब्यूटी पार्लर वाली कइहाँ, वही का कैंसिल करवाए के दूसर सस्ती वाली लेवाए। आखिर बात का है? हम तुम्हार सौतेली बिटिया आही ना? हैं? ई बताई दिया हमके कि हम तुम्हारी बिटिया ना आही ना? अगर यही विधि करे के है ना, तो बारात कइहाँ आज वापस करवाई दियो, मिनहा कइ दियो, हियाँ ना लावे बारात। हम ना करवाबे ऐसी सस्ती मद्दी शादी, हमका चाहिए महंगी महंगी शादी। वह तो साली साहिबा, हमहू कहित रहन पापा से कि आखिर इतनी दुख धई काहे कही रहे हो? आखिर दोनों बहिनी समान है, बराबर ही हैं, तो दोनों बहिनी के पूरा हक है, छोटी बिटिया कइहाँ वत्ते बराबर दियो। अरे बताई दियो ना, बतइहा तो बिटिया पता नहीं का का कही जाए, अपन परेशानी काहे नहीं बतावत हो? का कहे पापा परेशानी? का कहे अम्मा, कौन परेशानी पापा कइहाँ रही? अरे ऐसी कौनो परेशानी रही का हम पंचन से नहीं बताई सकत रहे हो? पैसा कौड़ी की दिक्कत ही रही तो? हम पंचन से कहाँ बताई, हम पंचे परार माने गए ना। अरे नहीं दमाद बाबू, ऐसी कौनो बात नहीं ना। हम सोचेन मान लियो, लइ लिया रुपया पैसा तुमसे पंचन से तो आधा का शक करबे आधा। काहे पापा, दुकान से अपन निखरा करत हर महीना महीना आधा कर देतू। ना अदा कर पाइत बिटिया, वही तो समस्या रही। दुकान नहीं रहि गई बिटिया, वो का करी, हम कैसे बताई अपन दुखड़ा? सोचित रहन ना बताऊबे अपनी बिटिया का, राजी खुशी से विदा कर दियाबे, कर्जा पानी काढ़ी मांग जांच के। वही के बाद हमार बिटिया चली जाई तो फिर धीरे धीरे अपन कुछ न कुछ करके अदा करबे। ई जौन बियाह कर रहन, जौन मोटरसाइकिल लेके आन, थोड़ी बहुत व्यवस्था जौन करेन, खेत गिरवी रख के करेन। बतावा भला, हमार पापा इतनी परेशानी में यहाँ रहा, हम ना समझ पाएन, ना समझ पाएन, अपने पापा को उल्टा सीधा कहेन, अपनी अम्मा को उल्टा सीधा कहेन। हमका नहीं पता रही पापा, हमका माफ कर दियो, हमका किंचो नहीं पता रही कि तुम इतनी परेशानी से गुजरत हो। ये अम्मी, ये अम्मा, हमका माफ कर दियो। अब हम बियाह करबे, जस कर दिया हो वैसे करबे। हे पापा, ज्यादा परेशान हुए का जरूरत ही नहीं, ठीक है? जौन तुम्हारे जुरे जुहाए वह दियो, खेत वेत गिरवी रखे जरूरत ही नहीं ना। कौनो बात नहीं, हम नहीं दीदी की तरह बियाह कर पानते, कौनो बात नहीं, हमका गरीबी माफी के निपाटी दियो, लेकिन तुमका सबका परेशानी नहीं देखा चाहिए था। हमका यह बिल्कुल नहीं पता रही कि जौन है अतनी मुसीबत में हमार दुकाने नहीं रहि गए, तो पापा हमार कहाँ से बियाह करे? हे पापा, हमका माफ कर दियो, हम नहीं जाने पाए ना। अरे बिटिया, उमा तोर कौनो गलती नहीं ना, हमहिन तोरी अम्मा से मना करे ना कि बिटिया का ना बतायो, नहीं टेंशन में होइ जाई, राजी खुशी से विदा कर दई, अपन जस जौन थोड़ा बहुत खेत पात गिरवी रखी के हमहिन मिनहा कई दीन रहे। जाओ पापा जाओ, अरे इतना परार न दमाद का मानो कि हमसे पंचन से एक हेलफ न लइ लियो। अरे बेटवा, हमरे घर परिवार में, हमरे गाँव गौतरी में यहाँ बिटिया दमाद से नहीं लीन जा रुपया। और मान लियो हम लइ ले तो दई न पाई, ते खातिर हम मंगबे नहीं, भाई हम कहन गरीबी माफी निपाटी दियो। हे साली साहिबा, तुम टेंशन ना लियो, बियाहे मइहाँ चार पहिया गाड़ी हमरी तरफ से गिफ्ट। और ससुर जी और सास जी, हम पैसा और चार पहिया गाड़ी वापस ना ले आबे, हम दहेज मा दे रहेन अपनी तरफ से गिफ्ट। ठीक है साली साहिबा, आखिर इतना तो हक बनता है, हम जीजा आहिन। ठीक है अम्मा, अब तो खुश हो? हमहू पंचन का थोड़ा मदद करे देतू, इतनी परेशानी में बताओ, हौ कऊ बतउबा नहीं भवा। अरे बिटिया, हम कहाँ की। अरे साली साहिबा, अब तो मुस्कुराई दियो। अरे मोरे जीजा। हाँ?